उ कौन मनई खड़ा बा? चलते हैं नहीं भीख मांगे, का पता का 2 रुपये मिलिन जाए। चली। गल्ला दे दे मेरी जान, तेरा भला करे भगवान। भैया, ए भैया, ए मोर भैया, 1-2 रुपये दे देते हैं। भैया, ए हमार भैया कुछ बोलत नाहीं बाटेन। भैया, ए भैया, 2-4 रुपये दे दे भैया। अरे भैया, शरीर का भैया, भैया, हथौड़ा कहाँ बा? ये तो सारा कपड़ा डाबा बा, हम तो सोची मनई खड़ा है। हे भगवान, आज तोरे भरोसे जाते भीख मांगे, हमार धंधा अच्छा खासा करवाया, तोरे गोड़े गिरते भगवान। गल्ला दे दे मेरी जान, तेरा भला करे भगवान। गल्ला दे दे मेरी जान, तेरा भला करे भगवान। गल्ला दे दे मेरी जान। कौन मनई खड़ा बा? चलते हैं नहीं भीख मांगे, का पता का 2 रुपये मिलिन जाए। चली। गल्ला दे दे मेरी जान, तेरा भला करे भगवान। भैया, ए भैया, ए मोर भैया, 1-2 रुपये दे देते हैं। भैया, ए हमार भैया कुछ बोलत नाहीं बाटेन। भैया, ए भैया, 2-4 रुपये दे दे भैया। अरे भैया, शरीर का भैया, भैया, हथौड़ा कहाँ बा? ये तो सारा कपड़ा डाबा बा, हम तो सोची मनई खड़ा है। चलिए आगे स्थान पे देखी। गल्ला दे दे मेरी जान, तेरा नाश करे भगवान। चली, एके गोबरा फेंक दी, दुआर साफ साफ दिखाई लागी। गल्ला दे दे मेरी जान, तेरा भला करे भगवान। यह एक मनई गोबर काढ़त बा, चलिए उनसे भिखिए मांगी, का पता मिलिन जाए। गल्ला दे दे मेरी जान, तेरा नाश करे भगवान। एके नाश तू करते हो? अब भाई नहीं, मतलब कि भला करे भगवान, भला करे भगवान। अच्छा, हम जाने के नाश करते हैं। भैया, भगवान के नाम से भीख दे दे। कौन भगवान के नाम से चाही? शंकर भगवान के नाम से। यार, उनसे फोन करके बात करे तो कहन हमार बेटवा दरोगा होइ गयो, हमको भीख ना चाही। ना भाई, कि बजरंग बली के नाम से दे दें, बजरंग बली के नाम से। यार, नौ साल से बात करे रहे, वो तो कहन प्राइवेट नौकरी करते 10 साल से। भैया, अपने मेहरारू के नाम से दे दें भिखिए। मैं कहीं भिखारी कहीं के, फालतू बात करते हैं। भैया, भिखिए दे दें, हमरे तीन ठे मेहरारू बाटन, 10 ठे गदेला बाटन, काव खाइए? यार, भिखारी तो है, तीन मेहरारू 10 लड़कियां हैं, तो का भीख नहीं मिली, भागा यहीं से। भीख दे दे मेरे बच्चा, नहीं ते फट जाएगा तेरा कच्छा। अच्छा बाबा, वहीं बोरा रखा हो तो बोरा धोए बिनु रखा रहा, चला ले वहीं से। ठीक है बच्चा। जा। सदा गर्भवती रहो बच्चे। हे भगवान, ये बहुत अच्छा मनई हन, जौन हम इतना गेहूं लेके कह दिहन। धन हो प्रभु, धन हो। बाबू भर ली, एक बोरा रखा बा। गोबर बाद में भरब, जाए देखी बाबू हमार पूरा गेहूं ना धै लेत बा। का भिखारी, तोके खुरी लेकर हमार पूरा बोरवे ले ले, हाँ? रखा हमार। एक खोरिया पे ले आऊ भाई। ले ला ये इतना। बच्चा, तू हमारे साथ ना करते अच्छा, आज ही रात फटे तक अच्छा। अच्छा फटे, इतना भीख मांग सको, चलो 12,000 नौकरी लगवाइ दी, महीने कमाबे 12,000। तू महीने कमाते 12,000, दिन कमाए 40-50 हजार। वो कैसे हो? हमारे पास 100 टीम बा, 100 टीम हर गाँव जात भीख मांगे, एक ग्रुप बनाए के। तो शाम का बैठे बेचत, एगो कमात हैं सब। इनका भिखारी के देखा, हियाँ से भागा तू जितना जल्दी होए, भाग हियाँ से। लगभग है ले आओ। जात लेवे के रहे। खरीबो ले ले। पैसे कमाते का मतलब है, ले भागा। खरीबो ले ले अपन। ले ये, ले। गल्ला दे दे मेरी जान, भला करे भगवान।